ए बाबू, गोड़ो ओड़ो रिच्ची मीज देता है। का बात बाटे, नहीं बाबू, आज इतना बहुत थक सेवा गया करते है। पुरनिया होइ गए के बाद बाबू कुल पिरात है, अन्ना से बिना कामो वामो करे। हाँ बच्चा, पिरात तो का बताई। बाबू का हड़वा हड़वा मारा, एकदम सब सही होइ जाए, जौन दौड़त रहत है। का बात आराम मिला बाबू कुछ? समझ में ना आया। कुछ दाल में काला नजर आवत बा। जाना बेटवा, बाबा के सेवा ओवा करा करा, और बूढ़े पुरनिया के सेवा करे के चाही, ठीक बा? हाँ, बाबा के कौनो तकलीफ ना होए दिहा। ठीक है। हाँ। तो बच्चा तोहरे सब कहाँ जात है? कुछो ना बाबू, ऐसे टाइम मिल गए थोड़ा, और हम कहे चली बाबू के मतलब रिच्चा सेवा ओवा कइ देई, बाबू पुरनिया होइ गए हैं, थका तो बच्चा, धनमा वनमा बेरनिया नहीं डारे, खेतवा वेतवा के ए बाबू, उहे दिक्कत बा बाबू, बेरनिया के धनवा बड़ा एसाइत अबकी महंग होइ गए बा, और पैसवा एक जने के लगा बा, दे कहे रहे, पैसवा देते ना है। अब पैसवा कहूँ जुगाड़ होइ जाते तो बेरनिया डाल देत बाबू। ए बाबू। कहूँ देख ले, के दे वही दे, उधार उधार केहू से ले ले। ए बाबू, काल तहार पिलसिनिया आ है। इन्हें सारे कैसे मालूम होई? अच्छा, उहे बतिया बा, तब इतना सेवा होत गई। ए भैया, हाँ? उ जौने किन जनों से पनिया सींचे रहे ना, हाँ। उ आए रहा राजू तगादा पे। उहे सोचत हई, बाबू के लगा बा 3000, और बे मिल जा, बाबू दई देते, तो मान ला इन जनों उहो पैसो पनिया भरे, जौन भरा रहा, हाँ, हाँ। दई दीन जात, और बेरनियो लायक दई दीन जात। हाँ, हाँ भैया, सही कहा था, महंगाई देख बहुत। तो बच्चा दई दीत, लेकिन हम्मन नतीवा कपड़ा पड़ा खरीदे के बाटे, कुछ बड़ा दिक्कत बा। अरे कपड़वा हमरे सब खरीद देबे को भैया। बढ़िया जींस। हाँ, ओकर टेंशन न ले बाबू, खाली तू पैसवा दई दे बस। तो नाती, फिर पापा तोरे चाचा खा तो खरीद दिए, दई दी तब। नहीं, रह जा। ए, पापा तहार है ना? हाँ, दे दो बाबू। खरीद देंगे हम, तार चाचा ही, हम राजू तू का लाई चलब खरीद देबे। चलो, ठीक जाने है बाबू। बच्चा। ले फिर कुल लइया, अपन खेती बाड़ी देख लिया। ले। लागत बा हमार परिवार सुधरी। हमार दोनों लड़कियां केहू भगवान कृपा होई के बा, लागत सुधरी। परिवार सुधरे से मतलब बाटे। ठीक बा जैसे बाबू। हमरे लगे वैसे इन्हें लगे। चला ठीक है बच्चा, जा, जा, गोड़ ना पिया तो हमार, जा। तब बाबू पैसवा पाई गए। हाँ। अब तो जात है। हाँ, जा, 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 खेती उती काम कर ले, हाँ। कोनो दिक्कत न होए। हमरे जान ले बाबू, तू जान ले एकदम बहुत नीक मनई है बाबू। तू हमारे सबके बाबू एकदम जान ले कि लाखों में एक है। लाखों में एक है बाबू। अरे नीक न होए तो तोहरे जैसन हीरा पैदा करे होइत। हाँ बाबू, है बात बा। ठीक बा भैया, है? इनका बाबा का अपने ध्यान वान दे रहा, हमरे सब पैसो पाई गए, ए भैया, जात है। जा कपड़ा ले ले, जा तू चला जा। चला तुमका बाजार में ले जा कपड़ा लावे। ठीक बा, तू बाबा के सेवा करा। सेवा करा तो ओकर लाई चला बदियम खरीद देब राजू। न्यू स्टाइल में। न्यू स्टाइल में। ठीक बा बाबू, सोवा। सोवा। सो बाबू, हैं, सो जा, सो जा, सो जा, सो जा। सो बाबू, हैं, भूख पियास लागे बताया। हाँ बच्चा, ठीक बा। हाँ। ए भगवान। नाती। हाँ बाबू। अबहीं तुहीं बैठे हैं? हाँ। जा, कुछ खाए ले, खीर पूरी बनी बा। हाँ। जा, कपड़वा खरीद ले हमने से। ना तो नहीं, पैसा पाए हैं ना, जानते हैं, नहीं तो खरीदे बंद करी। चल, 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 पीछे, पीछे लाग रहे हैं, पीछे, पीछे लाग रहे हैं। चल, चल, ये तनी खेते को। अरे माई, चल, भगवान का आशीर्वाद सुधरी हमार परिवार, हमार परिवार सुधरी के। और का चाही? और ऐसे बड़ी खुशी हमें का होए? हमार परिवार सुधरी के, बहुत बड़ी खुशी बा, बहुत बड़ी खुशी बा। तब कहो भैया। तो फिर चला एक दिन चला मार्केटिया आवा चली जाए। हाँ, हाँ। अब तो पैसो बा, उसले लीन गे बा। हाँ। टेंशन तो बा ना। चला धनवा बेरनिया उरनिया लई लीन जाए। अबे पहले शांत मार के सुन, जे 2 किलो देसी मुर्गा लाओ पहले। हाँ। हैं? और? और ओकरे बाद दुई ठो बियर बढ़िया। ई काम भैया एकदम अबहीं सही बताया। और हमका शोरूम में लइके चल के साड़ी लाई दा नीक नीक। का भौजी, हमरे सबका पार्टिया कइ ले देतू, तू बदिया में ले लू। का भाई? हमार कपड़वा लाई दे। चुप मारे रहो बहिन, हम शोरूम में जा साड़ी लिए। सुना, देखा, पहले जौन बा तोहरे मम्मी के साड़ी लाई दी, कहो। हाँ, पहले भौजी के लाई दे, ना भौजी रिसिया जइहें, दिक्कत होइ जाए। हाँ, और बाद में जब अगले महीना बाबू पेंशन आए, तब तुमका चल के बढ़िया रंगारंग कपड़ा खरीद जाए, ठीक बा? ठीक है। पहले सुना, पहले तोहरे मम्मी का आज चला साड़ी खरीद लीन जाए, और जौन कुछ थोड़ थार पैसा बचे, 100-200, मुर्गा उर्गा लाए खावा जाए बढ़िया से, हैं? ओकरे बाद अब की जब पेंशन आए बाबू के, तो तुमका ताई खरीद देंगे। ठीक। को भैया? हाँ, जा ये भाग। ठीक रहे। जा। भौजी, आओ, चला तैयार हो, चला तुमका पहले सड़िया खरीद दी वो तो मुँह बनाए के जैसे रोवासा भई बा, बजा अपने बबो से कहे ना, बबो के बचिल्लाए। नाही, बबुआ से कहे ना। कहे वहे ना। आ जाए दे, कहबे करे, बुढ़वा काव करे। चलो, ठीक है, चला। चल भौजी, चल। आवा। अरे माई रे, खेते तक का आवत जात, अउते जात एकदम हमार हालत पंचर होइ जात है, हालत बिगड़ जात है, का बताई। ई साँड़ गोरू, साँड़ गोरू जीव आई गयो। अरे नाती, का है, का है, काहे रोवत है? कवन मारिस तोका, कवन मारिस? हमार कपड़ा ना आई। तोर कपड़ा ना आइले है ना? हाँ। आज इनका ई सोटुआ, सोटुआ मारे थे। सोटुआ, सोटुआ के हाथ गोड़ तोड़ दे। बता, तुहिन कपड़ा देत, लेत आई हम, तुहिन ताई हम पैसा दे, पैसा दे सारन के। ना जो चौनी देत न, चौनी देत न हम। यही मारा कहन पैसवा ना दिया। बला, बला सारन के, चल, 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 चल पूछी तो, पूछी सारन के हाथ गोड़ तोड़ दी मार, मार के, नेन के सारन के। चल, चल, देखी तो सारे का। चल, चल, हमें लड़का के, हमें नाती से साड़िया मारे। अच्छी रही है तो, हाँ? मारे। बहुत नीक हे, ये बताओ, काहे मारे? काहे मारे है? कपड़वा ना ले, कपड़वा का के? पैसा दे, पैसा दे का किए? ये हुर के फटवा मुँह में। ये तो पैसा का किए? खाए के पैसवा? कपड़वा के? कपड़वा का बा? कपड़वा जुतवा, जुतवा का बा के? ए बाबू। का? का? का बा? उहे, उ लेहे रहा है पैसवा, त कहाँ इनका का साड़ी वाड़ी खरीदी से? हम ना जानित बाबू कुछ पैसा के बारे में एकदम हम ना। साड़ी ताई कहे रहे, अपने नाती कपड़ा ताई कहे रहे। हम एकदम कपड़ा ना ताई जानित। नाती कहे रहे, साड़ी साया ब्लाउज तो सब खरीदे कहे रहे, खरीदे कहे रहे। तू सारे कमा के दे अपने मेहरारू, कमा के दे, हमार पैसा के अपने नाती काहे ना दिए? काहे ना दिए मैं नाती? भैया? बाबू रोबात हाँ। काहे का? छठियाई गए हैं का? हाँ। हैं? एने कपड़ा, कपड़ा काहे ना आए? काहे ना आया हमें नाती कपड़ा? अरे, कपड़ा काहे ना आया, कपड़ा काहे ना आया? तोहरे नाती का 3000 रुपल्ली दे दिया, जैसे जनात बा जग जीत लिया। ते बेरन लावे के रहा है, पानी के सिंचाई दे के रहा, बेरनी खेत बना अरे, रहा। तो पहले हमें नाती कपड़ा ला दे, कपड़ा लाए तो ओकरे बाद, ओकरे बाद तू सिंचाई देते। अपने जोन, जोन काम हो तोहर, कुल काम करते, कुल काम करते, उससे का मतलब? अरे ए बाबू। बचपन ना किन त का करे, अब की जब तहार पिलसिनिया आए तब खरीद दीन जाए, का दिक्कत? एक चवन्नी न मिले तो सब, एक चवन्नी न मिले, कुल नातिक देब अपने, कुल नातिक ए देब, बाबू, देब ने। ए बाबू, 2 किलो मुर्गा खाए रहा ही, देहे रहा कि नहीं तुमका? या देखा, पैसा हम देहे, कपड़ा तो कहे भैया, ये सारे मुर्गा, मुर्गा, मुर्गा खात है, मुर्गा, मुर्गा खात है। बुढ़ौना सनक ग बाटे, ठीक बा? इनका जौन बाटे, धइले बा बीमारी। बुढ़ऊ मर जाते तबो ठीक रहा। बीमारी तुमका धइले, तुमका, तुमका धइले। मर गया। बुढ़ऊ बहुत है। ना? पगड़ी बांध के हीरो बनाता है। जाने की ने? अब लिहा पैसा। पैसा लिहा। चल बच्चा। नहीं, बहुत सनका है, सनक है, बहुत सनका है। अच्छा लेंगे। अब आया के, ये बताई जाए, ये तो बताई। ज्यादा चिविर चिविर नहीं करा कर, समझे? अरे बुढ़वा का करे बताए? ए, भाग इसे। भाग इसे। नहीं जुड़ा। ए, लखा है बुढ़ऊ। सालन का। जा भाई, दिन भर, जा भाई, खटिया बैठा रहा करा, जाने कि नहीं? सनक गए हैं एक लागी। आ, चल भैया। हाँ। नाती, ए नाती, जानते हैं? अब ये सारे एक किच्ची कौड़ी न दे, किच्ची कौड़ी सारे न दे। जवन खेती बारी घर दुआर कुल तोरे नाव लिख दे, कुल तोरे नाव लिख दे सारन का, जाने? हाँ। और जो देख कुछ बनाई बा दुल्हनिया, लाओ देखी कुछ खाई, बड़ा भूख लाग गया। मम्मी, खाना दे दे बाबू, भूख लागा है। हरदम इनके भूख लाग रहा था। हाँ, वो धरा बा 3 दिन के खाना, ले जाके दे दे, खा लिए। ला बाबा, खाना खा ला। ला जी नाती, अरे बहुत बात, बड़ी भूख लाग रही। जैसे वह दिनवे वाली रोटिया आई, बतावा, खीर पूड़ी बनई रही, पिलसिन लेके आज खीर पूड़ी खियात रहा। यह देख लिया, यह मिली भैया हो। ए भैया, हमार पेट भर गया, ले दे आवा ले जाई के। नहीं बाबा, ई घरे न जाए, जब उनके जौन बुढ़ाई जाएंगे, चाची, चाचा, मम्मी, पापा ना, तब उनका फोन करके खवाई। जैसे तुमका ढकेलत उकेलत रहे ना, तब हमहू उनका फोन करके ढकेलत। अरे नाती, जाए दे, ऐसा ना करे के चाही। अरे वनने सारे कमीना है, तू कमीना ना बने नाती, जाने? यह रोटी उनका खवाई दे, उनका बहुत तंग करा। तंग तो करत है बच्चा, का कही जाए, जाए दे। नहीं, ना जाए दे, उनका ये खवाई जो बूढ़ा उढ़ा, ये झुरन की रोटी खवाई दे, ये रखे रह जब तक ना बूढ़ा जाए। लागत बुढ़वा और ना ये बेटौना मिर्चवा, सिखाई दे है। अब का होए? सिखाए नाहीं दिहिस। ई बेटौना इतना दिमाग लगावत बा कि जैसे अपने सब बाबू खनवा देत हई सड़ा गला, लड़िकवो तो अपने सब बूढ़ा होए तो ऐसे दे। वह कहत बा। ए भैया। ए भैया, अब एक काम करा, बाबू के जाना माना जाने। हाँ। ना तो अपने सबके उहे होए, अपने सब थोर के करत हई, ढकेलत हई, बेटौना लाते मारे हाँ देबे। भैया, मारे तो। इतना दिमाग बा। बाबू, ई के खाना दिहिस बाबू का? ई बाबू खाना के दिहिस भौजी? यह खाना बाबू खाए लायक है? ये खाना बाबू देबू? ई थरिया उरिया फेंका, ई खाना बाबू ना खाइहे। कुछ ना बाबू। दूध दे बाबू बाबू का। दूध ले, ई आज के बाद ई खाना तुमका ना मिले। ए नाती, ते तू खाना दे। नहीं रे नाती, तू पिया, तू पिया। नहीं, हमार बेटवा हमरे सबका आँख खोल दिही। अब ऐसन काम कबहु न कई जाए। अब बाबू का जैसे अपने सब खाई जात है, वैसे बाबू वैसे खाना खवाओ। खियाई जाए पुरनिया हमार बेटवा वाले। जान ले बहुत निक रहा कि अपने सब का भौजी, अपने सब जान ले अपने सब बहुत बड़ी गलती कई दे। बहुत बड़ी गलती जान ले ई जौन बा बेटवा, जान ले आँख खोल दे हमार भतीज, हैं? ना जान ले बहुत बड़ा पाप करत रहे हैं। सही कहा था भैया। बाबू से गलती मांग लीन जाए, गलती क्षमा बाबू, माफ कर दे। बाबू। अब इस काम कबो हमरे सब करब ना। बाबू, खड़ा हो, बाबू, उठा, बताई, उठा। ए बच्चा, चला, कौनो बात ना बा। आज के बाद यस खाना बाबू के ना आवे के चाही। बाबूजी। जीवन में कबो। नहीं, न दी। बाबूजी, तू बहुत गलत करत रहू है। आज बाद बाबू के ऐसन खाना दुहू न। आखिर अपने सब तो हम गलत रहेन है। ए भैया, चला छोड़ा, कुल जाए दे। बाबू, गलती होई गे बाबू, आज बाद ऐसन कभो न अब बाबू, यस कभो न होए। बाबू, हाँ, बच्चा। कभो न होए बाबू। चलो ठीक बा, अगर दिन भर के बाबू, भूला। बाबू का माफ कर दे, आज के बाद अब कभो यस करब ना। अरे ठीक है बच्चा, जो है ना, कौनो बात ना बाटे, हैं? अगर दिन भर के भूला, संझा घरे वापस आ जाए, ओका भूला ना कहते बाबू, आओ चले। हम माफ के, आओ चला। बाबू, जान ले, बहुत बड़ी गलती होत रही है। बच्चे। बहुत पाप करत रहे बाबू। ए नाती, जान ले, चल, चला, जान ले, बाप एकदम देवता, बाप महतारी देवता समान होत है बाबू। जान ले, ई नाती तहार हमरे सबके आँख खोल दिहिस बाबू। जाने कितना दिमाग है तोरे नाती के। चला बच्चे, चला। आओ, चल। अब हमरे सब कमाब बाबू, खूब बढ़िया बढ़िया खवाई खाना जाए बाबू, खूब बढ़िया बढ़िया खवाई जाए। स्वर्ग से सुंदर, सपनों से न्यारा है अपना घर द्वार, किसी का साथ न छूटे, माँ बाप का प्यार न रूठे। स्वर्ग से सुंदर, सपनों से न्यारा है अपना घर द्वार। जब देखे के होई कॉमेडी तो देखिया रामू कॉमेडी यूपी 44।